बाबा मोर बियाहवा कैले, बाबा मोर बियाहवा कैले, रहली जब नादान हो, ए हो माई जानबो न कैले। कैसन पियावा लिलार हो, ए हो माई जानबो न कैले। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाय जाती बहिनी, तू तो हमका चौंकाए दू एकदम से। अरे थोड़ी आसानी से बोलती बहिनी। हाँ नहीं तो एकदम जियरा धुकुर धुकुर हुए लाग हमार। अरे मोर जिज्जी, अच्छा गलती होइ गई। का करी जिज्जी, एकदम जो ना आदतिया पड़ गई बा चिल्लाए वाली, ई कम होबे ना करत। बताओ दखिनहा, कैसे यारी भुलाई पारू तू आज? कई दिन बाद देखानू। एक दिन जो ना है अपने गुड़िया से हम कहे रहन कि जा अपने चाची के बुलाए लावा, तो कहू कि अबही टाइम नाई ना। कैसे आज हरी ईद घूम पारू तू? अरे हमार जिज्जी का बताए, वो दिन गुड़िया गए रहे, हम कहन बहिनी अबही टाइम ना बा, जब टाइम हम पाउब तो हम आउब जरूर। का करी जिज्जी, इतना टहल हो जात घरा में ना, गोरू बछरू वही सब जो ना है, गेद गेदहरा सब वही में आफत करे रहतिन, का करी। अरे त का करबू बहिनी, दिना जाना थियू, खाए एक दाँय खावा बनावा, ओकरे बाद दोबारा फिर अदहन चढ़ावा, उहे हाल बा। तुरंते जो ना अंधियार होए लागत है, एको जनात ना कुछु। अच्छा जिज्जी, हम एक ठी बात कहे आए रहन कि जो ना है, चलबू चनक साग खोटे? बहुत दिन से मन कहत रहा जिज्जी, जो ना चनक साग बनई तो, आ चलतू आओ चली खोट आई तो। बहिनी भाई, हमरे केम चनक साग में बाढ़ा ना आई ना, जानू। और अगर बहिने नोचाए लिए हम, तो काऊ बाढ़े वो। तुहू जिज्जी, एकदम चुअरक जो बच्चे में रहत है। बुरी बात ना सुनबू, बस जो ना पहले बोल देबू। तोहरे केम ना कही थे। जोन खदेरू बाबा हैं, उनके केम बहुत बढ़िया गच्छान बा एकदम चनक साग। आ चला खोट लावा जाए। जानत हो, हरियन के जो ना जितनी मेहरारुए हैं, सब खोट ले जाती हैं, ना तक को पावा ना जाए। आज चुप रहती बहिनी, तू तो जेके नाव ले गई हो। खदेरू बाबा देखिए ना, तो खदेरत खदेरत फिर भागत भागत अपन ले आई, जेतना खदेरी है। एका जाने रहू तू, दखिनहा। हम जाब अब ना भैया, नहीं तो जो ना है एक दिन जाबे और रोज के बदनाम हुआबे। गाँव भरे में जानत हूँ उनका खदेरू बाबा का। चार बार कौनो मेहरारू से कम नाई ना, चार बार चुंगली चाही करा करा थीन। अरे जिज्जी, हमका पता बा कौने टाइम में ना रहते। उहे जो ना है, वही 2 बजे जाते हैं अपने घरे खाए हुए पे, खाए हुए टेबुलिया पर रहते ना। वहीं चला जल्दी जो ना है, 1 घंटा के अंदर अंदर में नोच नाच के भाग आवा जाए, जानियो? तो केहू जनबे न करे तो कैसे बदनामी? और दुनिया भर में मेहरारू खोट ले जाती हैं, एको दिन पकड़ ही नहीं पावता है। चलाओ, चली आ जाओ। चला ठीक है, खोट आई, लेकिन जो ना है, वनहु बुलाई लिया, जो ना है, ललका का, कहाँ है वे? उन्हों ना ऐसा ही दिखाई पड़ती हैं। तुहू जिज्जी जौन जौन बात करबू, पूरा गाँव न बुला के लेके चली। अगर हमें कहे खुद तुम ललका जिज्जी से कहीं ना देते, उनका ना लेके जावा जाए, नहीं तो जेना जनबे रहे ना, वो जान जाए। जानत हूँ उनका, उनका एक थरिया खाना पच जात है, लेकिन जो ना है बात ना एक ठी ना पचते उनकी। और उनका लेके जाए खो जिज्जी तो रहे दे, फिर हम ना जावे। हे भगवान, तोहरे सबके हरदम दुश्मनिये चला करत है, का बताई। हम तो कहन तीनों जनी रहा जाए, मान ला तीन ओर देखत रहे मनई, कौनी कौनी ओर केहू आवे, सर्रे भाग लिए, जान न पावे केहू। बात का समझबे ना करती तू। चला ठीक है, जब न ले जाबू तो कै बजे चलक बा, इहो बताई द्या। कहन तो जिज्जी है 2 बजे चला, मतलब 2 बजे में 2-4 मिनट बाकी रहे ना, तबे चल चलू। काहे से खदेरू बाबा 2 बजे निकल जाते अपने घरे का। ठीक है, फिर हम जाइत है, जौन है काम धाम कुछ कैली, 2 बजे मिला वहीं चकरोटे के लगे। ठीक है जिज्जी, फिर हमहू चली थे, हमहू बहुत अबहीं टहल परी बाय, मैं गोबर ओबर पाथे के पड़ा बा वैसे। हम कहन जाई जिज्जी के जौन है बताए आई, जौन तैयार ना है, जौन काम वाम करे के होए, पहले इनका लिए। जानू जिज्जी, अब केहू से कहूँ कानो कान सांस न लिहो, एका जाने रहो, ई बात तो ही ना हमरे बीच रहे के चाही, ना तो जान ले कहूँ खुल के बात ना, तो रोज रोज के जान ले के बहुत अनर्थ हो जाए। ठीक बा बहिनी, चला अच्छा, तुम अपने घरे जाके आवा, और हम चलथन कैली जल्दी से।